कहा तो खुशी खुशी हमका विदा करा, परेशान ना करा, आउब तो लिया चलब, ठीक है? नहीं, चला यार। हम तोरा साथे चलबे बस। माई, इनका देखा भाई। अरे हे भैया। हम जाब इनके साथे बस। जा, जा, खुशी खुशी से, नहीं छेड़े हो। भैया, कहाँ देखे यार तू हमका? देखे ना, तोहर सबका सहूर लक्षण बतावत। लक्षण बतावत है, बहुत तू लक्षण देखे वाली बा यार। माई भौजी सुनिए, हमार सुनिए, हमका लिए एक दिन। ये तोर छनछनिये लागत है। हाँ, छनछनिये काहे ना लागे? कंपनी से। हेलो। हेलो। हाँ, कहाँ गए भाई? तुम तो एकदम गायब हो गए। नहीं सर, गायब तो नहीं हुए हैं। अरे भाई, कितने दिन की छुट्टी? 2-3 दिन के लिए बोल के गए थे ना तुम? हाँ, हाँ, हाँ साहब, हाँ, हाँ, हाँ। हाँ? हाँ साहब। एक महीने हो गया है, तुम्हारा कुछ अता ही पता नहीं है। बस साहब, आ जाब, बहुत जल्दी आ जाब। अरे क्या बहुत जल्दी आ जाओगे यार, यहाँ पे नुकसान हुआ जा रहा है ना। ऐसे शादी के समय में तुमने किया था 2-3 दिन की बोल के, और उसके बाद महीने भर गायब रहे। अब फिर एडवांस लेके गए हो अभी, बोले बस 2-3 दिन में आ जाएंगे। एक महीने से तुम्हारा कुछ अता ही पता नहीं है। साहब, बहुत बहुत बुरे फंस गए रहे हैं। मेहरारू की तबीयत खराब रही, एक मारे साहब ना आ पावत रहे। बस साहब, 1-2 दिन में आ जाते साहब। देखो, मैं कुछ नहीं जानता, मेरी बात कान खोल के सुन लो। कल या कि आज तुम गाड़ी पर बैठो और हर हाल में मुझे कल शाम तक दुकान पे चाहिए, नहीं तो मैं किसी और दूसरे आदमी को रख लूंगा। अरे नहीं, नहीं, नहीं साहब, नहीं साहब, ए तरह जिन करा साहब। नहीं, मेरे पास आदमियों की कमी नहीं है। कल भी दो तीन लोग आए थे कल, समझे ना? नहीं साहब, केहू को रखा जिन, बस साहब हम आ जाते ही, आप परेशान ना हो साहब, हम आ जाते ही। हाँ, तो हर हाल में कल शाम या परसों सुबह मुझे दुकान पे चाहिए था। ठीक है साहब, ठीक है साहब, ठीक है। ठीक, ठीक। ले, फोन आवे लाग, अगर ना गए तो जौना दूसरे के रख लेइहैं, जाब तो हमका पड़बे करे। माई, ए माई, हियाँ आवा। का भैया? बैठा, बैठा, बैठा। कहा तही? हाँ। हमार कपड़ा लत्ता तैयार करा दे, हम जाबे शहर। अरे बेटवा, तोहार भौजी डोली यहाँ, आज जिन जा, बिहान चला जाए। नाही माई, आज हमका जाए के पड़े, अगर हम ना पहुँचे तो हमार मालिक दूसर आदमी रख ले, हमार नौकरी बाइकाट कर दे। जाब बहुत जरूरी है। बेटवा, तू तो आवत है, 10 दिन के तो रहत है, महीना भर। भैया तो सालन होइ गए, नाही आएन। अरे का करी, हमका तो फिकिर रहत, सबके मया लाग रहत, का करी, दबाए रहत है। अरे तो उनके तो फिकिर बा कि तोहरो बियाहे कर्जा, उहो कर्जा कमाई के भरे के। ई तो हम सब तो जानते हैं कि सब अपने बाल बच्चा के दुआरे को मया थी। माई हो, भाई। कुछ बनवाए द्या और हमार बैग भरवा द्या, हम आज का आज निकलब हम। चलो ठीक है भैया, जा। जाई, दुल्हनिया अब कह दे, कुछ बना दे, परोठा वरोठा रसवा का है, अब जाइए तो जाए। ए दुल्हन, दुल्हन। अम्मा। भैया के बरे कुछ बना दे, पूरी परोठा। कहाँ जात हो? जात हाँ अपनी ड्यूटी पे। हमहू जाबे। कहाँ तू जाबू? जाब, हमहू जाब उनके साथे। अरे भैया, ठौर 25 साल होइ गया, कभौ ना न लेहे सतुआ बहिने तैयार यह। का करी, न जाई? बनाई दे, हम जात ही। तू जाना, वो जाने। जाब हमहू, देखित कैसे अकेले जात हैं, चाहे देखित कैसे जात हैं अकेले। हम जाबे चाहे जौन कही। कहा रही? तो हमार कपड़ा लत्ता तनी पैक कर दे, हम जाती परदेस। हमहू चलबे। का करे तू चलू परदेस? नहीं चलबे। हम कहती हियाँ रहू, जौन अटे खाना पीना बनाऊ, घरे के देख रेख करू, तू का करे जाती? हम तो जाती अकेल, परेशान न हुआ। नहीं, हम तोरे बिना रह ना पाउब, हम चलब तो चलब। अरे हम कहत ही एक आध साल बीत जाए द्या, ओकरे बाद तोका लिया चलबे, देखत बिया घरे कितना कर्जा है, ई सब खतम कर ले, तोको हियाँ लिया चलब, तू परेशान जिन हो, जा आराम से जो पैक हम जात ही बनवा, लेकिन हम चलब तो चलबे। हाँ, अरे कैसे हम तोको लिया चली, वही कहा तो लिया चलबे। नहीं, हम जाब तो जाब, हम जात ही बनवा, बनाई लेबे। हाँ, जा बनवा जो नटे, जा। लेकिन चलब हम। अरे कहा तही लिया चलब तोका, बाद में तो पता नहीं कहेगा। तू जा। हाँ, जात ही बनवा, लेकिन चलब। जैसे हुआँ हमार कौनो सरकारी नौकरी हो, इनका लिया जाई हम। अरे तहीं बीत जाए दे एक आध दुइ साल, तो लिया चलबे। इतना कर्जा है, सोचते हैं मीडिया इनका लिया ही जाए, लेकिन नहीं। का बा हो? भुनभुनात हा तू? का भुनभुनात है? फोन आ रहन कंपनी से। हाँ। मार बमका रहन, कहिस कि साहेबो कि चलावा ना, जो ना दूसरे के रख ले तोरे जगह पर। रख लेबे करिहें यार चाचा, तोहरो आदत तो खराब है। आज जात है जाग नाव ना लेता। जानता बचई? हाँ। आए के बाद परिवार में अपने से दूर होए के मन ना कहत केहू के यार। अरे, वो तो ठीक है, लेकिन 15 दिन कह के अउबे, एक महीना, आज 14-15 दिन होइ गया। सोझा एक महीना रह जाबा त केहू काम करे, यहाँ सरकारी नौकरी तो बा ना। हाँ यार, प्राइवेट अगला है। मान ला तोहरे में भरोसे हो, कब आवा, देखत आ, कम एक महीना 10-15 दिन होइ गया। तो आज तैयार है, हम जाते हैं। एक बैग? हाँ, आज हम चला जाब। बस हमके बैग जात तैयार करा बस। कैसे एक बैग मूड बनाए ले आज? नाही, कल हमका ड्यूटी पर हाजिर होइ क्या, नाही जानता, दूसरा आदमी रख ले, फिर पता लाग भटका 2-4 महीने तबो नाही मिलते। सपन अपन देखेगा? सपन ना देखे यार, फोन आ रहा है, बताए तो तोका। वह कहाँ से गए? वो आज हम जाब। हाँ, और चाची जौन अटे गए हैं, रोटी वोटी बनवा, ओकरे बाद पूरा बैग उग पैक करे गए हैं, बस हाँ। चला जाबे। चला जाबे, आ जाए। हाँ, आज चला जा, जान। जा, जा, चला जा, बहुत देखत तो है, पैसो तो ढेर जने के दे के है, बाबू, अब देखत तो है, जब से कहाँ आए ना आए यहाँ पे। यह बतिया तो यार, हमरे जौन अटे कसकत यह है कि यार, हम चला आई थे, ओ, बड़के भैया हमरे जौन अटे यार, वही हैं, तनिक, लेकिन अब जानते हैं, तोरे चाची यार, अबे नई नई शादी भई रही, तो हमके चला आई, घूम टहर गया, ओकरे पीछे में जाए के मने नहीं कहत यार। अरे यार, कर दो और जो उकल रहा का। ना, अब की जाते ही ना, जरूरी है। अब की अगर जाते ही ना, तो 2-3 साल ना हुए हम। वो तो हम देखा था ही है, अगले दिन हमसे बगियो में कहे रहा कि जात ही अब बियाह होई, मतलब रहा है जब, तो कहे अब जात ही आओग ना, तीनों महीना दुई ना अभी। अरे यार, अब का बताई? कहा करम बहुत बड़ा फर्क हो चाचा, का जानत है कि ना? फर्क हो तो सब कुछ सही है यार। का आदमी कहते हैं। चलो ठीक है, तहीं देख लिया हम। हाँ, देख लो। यार, करी ना। माई, अब हम जात ही। जा बेटवा। हाँ। हाँ, पहुँचे फोन ओन कर दे है। माई, लेकिन जाए के मन ना कहता, घर दुआर छोड़ के जाए के मन ना कहता है माई। अरे, ये लेन देन पट जाए बेटवा, जीत जाए। जाते अब की हंचा के कमाब खूब पैसा, अब की आओग ना जल्दी। अरे, सुना कह के नेस के होत है बेटवा, राजी खुशी रहा, कमाइन के बा। नाही माई, जब तक हमरे शादी बियाह जौन कर्जा है, हाँ, तो जानता ही। आपकी चुकता करे के है सब। हाँ, तो प्रताप को गोहराई। अब बुला दे, ठीक है ना, चला जाओ, हम अकेले अरे, का सड़किया तक पहुँचाए दे। वही है। ए, प्रताप, प्रताप। कसो बचैया आए। ए भैया, ले जा साइकिलिया ले ले, हाँ। इनका सड़किया तक बस पकड़ा दे। माई हो, सही है। आपन ध्यान दू जौन अटे आए। अरे तू सभे खुशी रहा, हमार ध्यान तो। हम हाल चाल तोहार बराबर लेत रहब, तू परेशान जिन हो माई। अच्छा माई, हम चलते हैं, आए? चलो, चलो बेटा। हने ले, हमहू चलबै। कहाँ तू चलबू जौन अटे? कहत ही ना। का करे तू चलबू बतावा, हम कहत ही, हम कहत ही एक साल बाद आवत ही, तोका हम लिया चलब कुल्लू घुमा दे, परेशान जिन हुआ। हाँ, वैसो का तो ना लिया जाते, हम चलबै। अरे हियाँ रहा जो ना। जाए लागल दुल्हन, तो ठकेचा ना के होता, नीके सुखे जाए द्या। अब हियाँ हा माई तू सेवा पानी करू, ओने हाल चाल लेत रहा, तू परेशान जिन, तिनको जिन हुआ। नहीं, हमहू चलबै। हाँ, हम तो कहा थी, हमका खुशी खुशी जाए दे, काहे बिना। चला यार चाचा, नहीं ट्रेनिया छूट गए इनका। कहा तो खुशी खुशी इनका विदा करा, परेशान ना करा, आओ तो लिया चलब, ठीक है? नहीं, चला यार। हम तोरा साथे चलो बस। माई, इनका देखा भाई। अरे हे भैया। हम जाएंगे साथे बस। जा, जा, खुशी खुशी से, नहीं छेड़े होते रास्ता चलत की। माई, तू इनका अरे जा। माई इनके साथे। हम कहा तही, तू परेशान जिन, हम आओ तोका लिया चलो, तू रहा घरे, ठीक है? हमका जाए दे, दे। हम हो चलो बस। हम कहा थे जिद ना करे होते तोका, यहाँ कौन चीज की दिक्कत है तोका है, बतावा? ना, हम चलबे बस। यही नाटक कर रहा है, ट्रेनिया उरेनिया जाए छूट जाएगा। जा, यही। हाँ। रहू आराम से। चला। अरे यार, उनका तू करे के चाही, तोहका समझे के चाही, वहीं लेट होइ गए, मुँह बाय दे जाइए हो। अरे अब देखा था, तू परेशान कहीं हमार गोड़े पकड़ ले, कहीं चलाई। चलावे के चाही, खड़ा हो पकड़वावत है यार हुआं। अब तू यार इतना बोलत है, देखा था पकड़ ले, कैसे आई? इही तरह बोलत है। तो हाँ, खुदा ना मन है जाए। जानता है? जनवावा। अब की हम जाते ही 2 साल के पहले हम लौटब ना। चीज हमसे जिन कहा करा, ठीक है? काहे? एक तो तोहार बात सही ना हो। तो अब की हम एक बार जातो है, तोका बताते, अब की आउब ना जल्दी हम, चाहे जितना जे फोन करे। अरे। हाँ, अब की हमका कर्जा, कर्जा जितना सब पटे के। जानता है? जनवावा कहत सही यार। हम जाइत ना। तो कहे जाता? मलिकवा फोन कई दिन ना। तू तो हम जानता ही यार, तू हमका बतावत है, जब तू चला जात लौटब ना। देखित कै दिन में लौटत है। वो हम, महीना ना डाके। वो हमका हड़काए के बात करी, जानता है? जानता है, बूंदा बानी के दिन है भाई, बरसे लागे फिर हो। अच्छा फिर चला, जल्दी निकल चला। हमका लिया ना गए ना, अब इनका सबको जौन नाटक दिखाउब ना, अपने आप दौड़त के लिया चलिए हमका। हाँ? खाब ना खियाउब कोनो चक्कर में, हाँ। अब इनका नौटंकी दिखाउब इनका सबको हम। इनका सबको दिखाई दिया हम। ना लिया गए ना, अब दौड़त के ही लिया जाए। नाटक करब तो पता लागे इनका सबका। अब इनका दिखाउब तिरिया चरित्र का होत है। हाँ? जौन अपना चली गए हैं नैहरे घूमती हैं ना, अपना तो घूमे, कुल रेंगे, हमरे जात आई नाही, ना लिया गए ना। अब दिखाउब इनका हम अपन नाटक, कौने चक्कर में है सभी। बहुत गर्माता है माई। गर्मी बहुत ही है भाई। हाँ। बदरी भले है, लेकिन गरम बहुत ही है। गरम से कुछ हिम्मत नहीं लेता। हाँ। खाऊ वाऊ ना कुछ? खाए भाई। का बा भैया, बसा मिली? हाँ माई, मिली। अच्छा। बैठा जा भले के। कहेन हमसे ये बाबू ना जल्दी। हाँ। हम कहे ये कहा था लबर लबर के चला आवा था दुइयो महीने। और देखा तब जात की नगनाचन के हे रही। कहे बाबू देखत रहा आवे जब से बियाह करे के बाद गहन तहार नाही आए। नाही आए। अब तो दो ही दाएं आई गया। चला देखा, कतिक दिन रहा थी। हाँ। जाई माई खा ली तनी। हाँ, जा मांग ला। चाची, ए चाची, चाची। का बा? खाना निकारा, बहुत भूख लागी। खाना अपने महतारी से मांगा। का है, का? खाना उना हम ना अरे दे, ढेर उजिन बतावा, भूख लागी है, महतारी कहाँ, हाँ भाई? कहाँ ना जब लाई है। अरे आई जइहे का लाई के आवा, का भा? हम खाना उना ना देबे। का भा है का, तोके ना पता है का? अरे बताऊ जौन गऊ ना है। हाँ। तो हमा माथ मलाल करे का, जा लिया जइहे जब। लिया जइहे, जा अपने अम्मी बुला लो, नहीं दे खाना पीना। सब ऐस करें, का कहते हैं, हमका यहीं बैठाए रहा है। हम ही भी नहीं। ना निकल। हाँ, ना दे, जा। जा बुलाई। सब अच्छा ना करती है। अच्छा करी चाहे बुरा करी, जा बुला ले, जे हो तोर जा, उ मांगा, हम ना दे, क्यों खाना? अरे तुहिन यहाँ वहीं और के, हम गए हम आमा खिया। ढेर दिमाग जिन खराब करे, जाके निकाल खा ले। चला वा गुस्सा वा, हम देखा जहाँ कूड़ा है, कचरा थूका, जा जल्दी लेके आवा। ज्यादा दिमाग ना खराब करे, और जाके मन करे लेके खा लेना, जिन खा। हम तो लाइक खाइन लेब। हाँ, तो हमसे जिन तो कहा। घरे के एक सभ्यता नियम आ, ओका हम बतावत हई, बाकी तो हमरे हाथ हइये बा। हाँ, जा लेके खा ले। रुका, हम आज बतावत हई तो हाँ, जौन बहुत। जा, हम आज बता दे, डराई ना उनका बूढ़ा, जा। बता दे। हाँ, हम आज बता दे, जा बता दे। दिमाग खराब कइले हैं। का बाबा ये? खाना गए तो कहत यहाँ निकाल, उकल लेना दे। इतना बड़ा रुआब इनकर होइ गया बा। कहीं के हो तो ओका बोलाए ला निकारा है, बोलाए ला अपने महतारी। एक एथा भी ना है घरा में। एक एथा भी ना है, इतना कह देता, क्यों को ना बोलाओ, तू उठा ले तो सब खबवे। जौन खाता खाता ना, गोरू के हरदम डाल दे। हम कहे रुका, माइक और बता संझा की हम आग न बारे दे। चला, आवा बैठी यहाँ। चला। तो ज्यादा हो गया। हाँ, भाभी। काहे खबवा ना दू बेटा ना? हम कुछ न करबै। कुछ न करबू, एस तो ना रहू, काहे के एस कर सिया है तू? हाँ। चला जा, लइके आवा, होई गया। अरे भैया, ऐसी ना रही, आवे जब से गए तब से आज भाव दिखाए यहाँ। जाना? इसका दिन चले। तो हम ना जाने। जा, जा, चल लखा। हाँ, जा। ये सब कहे यहाँ कि जाता मान गोड़ फैला दे हैं यहाँ। प्रताप, का भा, तबीयत खराब है का? नहीं। तब कैसे सोवत हा? अरे खाए के लेट गए, हवा चल रही नहीं। अच्छा, माई कहाँ गई? होइहैं, वही कहती थी, होइहैं, बैठी रही। आ चाचा तोहरे? चाचा गएन कमाए की। कमाए गए? और का सुबेरे। आ, हमरे जाते मन नहीं चला गए। फोन आ गया एक बार उनके मालिक शायद करन कहन चलावा ना, दूसरे के रख ले। अच्छा। उनका गएन खाना वाना पैक कराई, चाची नंगा रही। काहे का? कहीं हमहू के लिया चला, यहाँ ही गोड़ पकड़ के मार। अच्छा, मतलब उनहू के जाए के शौक लागी है परदेस। ओकरे बाद आए उनका छोड़ के चाचा के ना। खाना गए खाए भी नहीं, कहीं जा बुला ले अपने महतारी के दे, हम ना दे। अच्छा, इतना दिन हम बनाए खवाए, एक दिन ना दे सकत रही बेटवा हमरे खाना। हाँ दीदी। चल रही पूछी दे भाई घर में। माई को कर लिया आई गए, तुम वहाँ रुकरी ना रुकरी, फिर हम निकाल के खाए। अपने हाथे पर से खाया है। हाँ। एक दिन का चली गए तो। कहीं अब कुछ न करा। आ जौन कि दिने भर एक गए, एक बार हम संझा कहीं चली जावत ही। इतना इनका नखरा होई के बा। वह लिया ना गए ना, वही बिना। लिया ना गए, का जानी कहाँ हो जाइए रहिए। का? तो भाड़ा खुदे रहता है, इनका जानते ना है, तो बहुत इनके नखरा बा। बाटी हरा में? चल तहन से पूछी थे। ये बेटवा के हमरे खाना जानत होत ना दे सकत रही परस के। मोबाइल चलावत। हेलो। हेलो। हाँ, और का हाल है? और भौजी? बस ठीक है, चला गया कैसे? अरे का बताई भौजी, इमरजेंसी में का होई पर बता नहीं पाए तो उसी जौन अटे। हाँ। हाँ। वो हम प्रताप से पूछे लागे, कहन कि गए चाचा। हाँ भौजी, असल में इमरजेंसी में आवे पड़ी है ना हमका, जौन अटे मलिकवा कहत रहन कि जौन अटे चलावा ना, तोरे जगह दूसरे के रख लेबे। अच्छा, आज हमका आज जाए दे होते तब का होते। अरे, का करिए? और भौजी कहाँ है? फोन करते उठौतिन ना है ना। बाटी हरा में। हाँ। हाँ, लग जाते ही बात करवा दे। हाँ, तई बात करावा। ठीक है, लग जाते। ए छोटका, छोटका। का बाटे? हाँ, ले फोन के यहाँ छोटका। का फोन करे हैं ए? अब बात करे तोहरे लगे करे हैं फोन। आ तोहरे पे लगावत रहे, ना लागी, एक मारे हेपा कह देन। तू ही से जब बदला गया तब तोहरे लगे लगाए हैं ना, हमरे लगे लगाए होते। तो काहे फोन उठावत ना रहू तू? उठाई फोन। तोहरे सारा गुण है, तू ही न उनका करे बा। हे, ढेर के हमका कानून जिन सिखाऊ, ठीक है कि नहीं? कानून सिखावत ही। बतावत क्या? बना लिया, ज्ञान चला गए ने। तो चली गए हो, तो उनका हम रोके रहे का? रोके रहू, तोहरे गुण अटे, तोहरे किन करतब सब अटे। हाँ, हाँ, ये तो कहबे करबू अब, ये आरोप लगौबे करबू तू, आया बहुत तू। तू ही बर्बाद करती है। हाँ, हम ही बर्बाद कर देंगे ना, छोटे से पहले हम ही बर्बाद कर देंगे। से पालू हूँ, तब अपने पास में कहे बाटू। तो तू हूँ कइले अपने पास में काट ना कर पावत, बहुत तू मुँह चल हो गया है। चली जा। फोन का जन इतना बड़ा इल्जाम लगावत है हमरे ऊपर हो। तबे तो तू जौन कहा तू तौन करत है, जौन भौजी कहिए ओका सुनिए, हमार सुनिए। हमका अकलंग बेमतलब लगाओ जिन, ठीक है ना? सही बात ही है, अकलंग नहीं लगावत। का सही है, कहाँ देखे यार तू हमका? देखे ना, तोहर सबका सहूर लक्षण बतावत। लक्षण बतावत है, बहुत तू लक्षण देखे वाली बा यार। माई भौजी सुनिए, हमार सुनिए, हमका लिया एक दिन। ये तोर छनछनिया लागत है। छनछनिया काहे ना लागे? जौन करे बाटू देखात ना बाटे का? तू बस में कइले हैं। तू वही बस वही मनई हो, दुइ चार लात पाई जाबू ना, एक बार तब तू वो कहत ही। इनका इतना दिमाग खराब होइ गया हो। फोन कइ देन, हमका झूठ पूरा का अकलंग लगाइए ये। का बा है? कुछ ना अम्मा, हाँ। छोटकऊ फोन करेन है। तो बतला रहे, ओकर बाद लगे जो उनका छोटका के दिहिन, तो मार हमका उल्टा सीधा उ करत यहाँ। उ का? कहत यहाँ तुहिन बर्बाद कर दिया, तोहरन पीछे वो फंसा, हाँ, यस भावा तो बहुत कुछ कह डाई होए। हाँ। हाँ। हमारे बरोबर हमार बेटवा नान के रहन त हम आए। ओए तोरे चाची जोन यहाँ आरोप लगावत हैं हमरे ऊपर कि चाची जान तो उनका का करवइया, हाँ? इतना बड़ा हमरे बेटवा बा, हम अपने बेटवा के कसम खाई कि फाट जाए धरती में ओलिया, ये मत दिन हो जाए वही हम। अरे चुप रह, कसम किरिया जिनका करे कहे कुछ न होए, हम तो वही। इतना हमका आरोप लगावत हैं हमरे ऊपर आरोप। आरोप लगावे दे, इस तरह हम देख कई दिन रही हैं यहीं घरे में। कई दिन ना वो फोन करे के नाते से इतना बड़ा हमरे ऊपर इल्जाम लागत है। अब ए जाए ना आज पानी। हाँ, वही बिना है। वही बिना या बामन छछंद खेले। छोट छोट रहन माँ बिया वो सबके तेल काजल लगाए, चड्ढी तक के पहिने ना जानत रहन। ओका केकर सुन गया? आज ये सब उनका झेले बिना ना, कुछ ना। अब चलते ही प्रताप, अपने लोग के फोन लगाओ, उनहू से बताई दी। इनके तनी बड़ी हिम्मत। काहे के बवाल बढ़ावत बा? बवाल ना, माँ जैसन कहत नहीं, देखा, डायरेक्ट कह दी है। कहत अरे, करे शर्म लिहाज लाग कि नहीं? कुछ ना कहत यहाँ, तुहिन फंसाए है इनका, तब भौजाई सुनिए तो हमार का करे सुनिए? भौजाई तो हगाई सौचाई। ओका सब भुलाई गए यहाँ। ड्यूटी फोन है भाई, फोन। लगावा देखा, बताऊ हम। आवे अपन संभारे। हेलो। हाँ, का हाल है? हाल सब ठीक है, अपन बतावा। सब बढ़िया है। आ जौन तोरे छोटका है। हाँ, का भा? का कहत यहाँ हो हमका? हाँ। दुनिया का आरोप लगावत यहाँ, कहत यहाँ तू छोटका तुहिन फंसाए यहाँ। हाँ? अरे दिमाग खराब है का उनके? दिमाग का कहत यहाँ कि तब हम लगे फोन तो काहे में तोहरे मोबाइल फोन कर देन, उनके पे लगावत रहन, उनसे बात ना भए, उनके बंद बतावत रहन। अरे तो घरे यहाँ? घरे ना गए नो ड्यूटी पर, उनके साहेब मैयन फोन के रहन है। हाँ। हाँ, हम नैहरे चली गए रहे तो वो गए ने। अरे हम हियाँ जौन ते घरेन के भरे उहे दुनिया कर्जा पाती भवा, हम कहे भर ली, हमका आज साल से ज्यादा होइ गया है, उनके बियाहे के बादे से हम आए ही, आए? हम तो नाही जौन ते अभी ये सब दुनिया भरे कहानी होता है का? तू कर्जा भरा, ये दुनिया भरे हमरे ऊपर आरोप लगा, हमरे बस के ना, समझ गया कि ना, अब अपन संभारा अब। अच्छा चलो ठीक है, हम देखा, हम एक रोज में हम आवत है। हाँ, नान नान रहन सबका से पाले, वो निहार दिया, ये सब सुने भी ना। अरे अबे तक तो ये भले रही। जोन उहे लिया है ना, गए ना, ले माई से बतला। हाँ भैया, कैसे है? भैया खुशी रहा। सब ठीक है भाई, ये का भाई दुनिया भर एक बकवास सुनाता है। भैया जब जाए लागन हम मनोज तो खूब छछकाल की जाए बरे गोड़ धर के लटकी रही। हाँ। नो लियाइ गए हैं ना हम जाए दीन है। कि एक बेटवा तो हमारे इतना दिन होइ गया, सालन होइ गया, नाही आए। इतना से दुइ दाँय, तीन दाँय आए, और इतना ही तनी कर्जा बा, एक मनई कैसे भरे? कर्जा भर ले, रहा यहीं रहा, तोहरे ससुरे रहा, ना तो कर ले हैं रहा। ए जाए ना पाई, न प्रताप के खाए के दीही हैं। आ तोहरे वहाँ मेहरारू आए तो मनोज फोन कर देहन, बतलाने नैनी, ओ दुनिया का औरेब लगावत यहाँ, ई कैसे घर चलाई हम? अरे, अब एक का राय दे, हम देखत भी एक रोज में जौन हम आ जाते, जाने? हाँ, बताइए, हम सीधा का कहा कि जाए, वही रहा जौन हमका बतावे, हमका जिंदगी अब झेलइन के बा, ऐसी अच्छा है, हम अपन झेलब, जानू, हमका कि चाही न चाही, घरे में साथे रहा, खुशी यहाँ तो साथे रहा, हमका एक दिक्कत ना, लेकिन दुनिया का कलंक, दुनिया का आरोप, ये सब फालतू चीज जिन करें। नाही तो भैया, जौनो मोहन इसका कहा, तौने कटिया, हमका कटिया ना करब, का करबू? नहीं, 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 ये सब मगजमारी ना हो चाहिए, समझियो कि नहीं? चलो ठीक हो, हम जैसे होए हम आवत है, ठीक है? ठीक है। इतना दिन के दिन बीत गया, माई हो रे, हमका जानती हैं कैसे नहीं। अरे चला ठीक है, परेशान जिन हुआ, हम जानत ही सब मगजमारी जौन अतई मेहररुआ परपंच आ, हैं? चला ठीक है, रखा, चलावा बस, हमरे बस के ना, हम ना संभाल पाउब। हाँ, ठीक है, रखा। रख दे, रख दे। उनके इतनी बड़ी हिम्मत। हिम्मत तो हवे बा। हिम्मत यह हम सुनब ना, हमका झूठ पूरा का आरोप जिन लगा हमरे ऊपर। अपने साथे। और का, सब बात छोड़। सब बात छोड़ दे। बेटवा समान है लहू। बहुत होई गयो बा। बहुत होई गयो बा। अब अपनी बरोबर बेटवा भा बाटे, तेकरे आगे ऐसे ऐसे बतकही करन, जवान बेटवा खाए के मांगे, जब दिही ना है। नहीं, इनका जबरदस्ती है, कहत यहाँ कि तुहे सब करती नहीं है, तोहरे सब गुना है। तो लई जाए, हम रहाई न देब, अन घरे में दो चूल्हा बराई देब, और लई जाए। चल ठीक है। हाँ। आवत है अब। हाँ, आवत है। आइए, ओकरे बाद हमरे बस के ना है अब। नहीं, ये संभारा ना संभारिए मेहरारू। चाहे उनका लइके जाए, चाहे जैसे मन कहे वैसे कहे। हाँ, हाँ। वो रहिए तो हम ना रहब उनके साथ में। चलो, ठीक है।